बन्ने बन्ने जीव खिसिया जात बा ई घर में। एक जने हैं दहिजरू के नाती, उनके तनी भर खियाल हमार नाई रहला। अपना त अपना खटत हन, हमहू के एकदम मारत हन, एकदम पेर के धई नवत हन कामे में। दहिजरू के नाती, अबहिन एतना बाल हम छोड़ाए ना पाए, लिया फिर खाँची भर यहाँ पसार देहा। ये फंस गया सीएम। हमार बाप एतना दान दहेज कइले बाटन तोहैं, ई खटे बदे? हमार का जीव लेबा खटावत खटावत, हाँ? शादी से पहिले कहत रहला, "हे, तू इतनी सुंदर बाटू, तोहका हम घर में रानी बनाई के रखब।" हाँ? अच्छा। नौकरानी से भी जिंदगी हमार बदतर कइले बाटा। ऐ त घरे के काम हौ जना, दूसरे काम करे जात हऊ। दूसरे काम करे जात हई, एतना पढ़ी लिखी बाटी, तब त कहत रहला, "हे हो, हम नाई पढ़ पाए, तोहई के पढ़ाई अच्छे से रखा, तोहार कोमल कोमल हाथ है, देखा छोड़ावत छोड़ावत, हे देखा खट्ठा पड़ जाता हाथे में।" अरे, ई जे निकोलत एके कहत है ना, बियन्नो, बाल निकोलप ऑफिसर। हाँ? हम जात ही नइहरे, तोहरे रहे ला ना, तू अपन यही छोला, यही रहा। हाँ जा, भैल बिया मोर करबू का, जाबू कहाँ? दहेज देहे हई। आजकल मेहररुअन के इहे हौ, जहाँ रच के काम अढ़ाई दे, तहाँ दाने दहेज के उथा करे लगत हिन। हैं? के करे, इनका मौसी करिहीं?